ओ चाचा, अरे बेईमानी काहे को कर रहे हो यार तुम? अरे मेहनत का पैसा है, मेहनत का। अरे हम दवा लाते हैं, पैसे का लाते हैं। अब बताओ यार, हम दवा अंदर डाल दिए, कह रहे हैं कि पैसा ही ना देंगे। अरे ये कौन सा बात हुई? अरे पैसा दिलवाओ यार, ऐसे बेईमानी थोड़ी ना किया जाता हुए। अरे पैसा दिलवाओ, पैसा। अरे शकल का देख रहे हो मेरे सास की, भैंस पकड़ो भैंस, हम भी इंजेक्शन लगा ले और मोको पैसा दे दियो, हम भी निकल चले यहाँ से। अभी मोको और ग्राहकन देखनो है और। अरे यार मेरे पैसा, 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 पैसा। अरे ले लियो यार पैसा। अरे गांव छोड़ के हम भागे थोड़ी ना जा रहे हैं। अरे तोको विश्वास ना होइ रहा है तो का हम छाती फाड़ के दिखाई दें? अरे यार पहले भैंस को दवा सवा दियो यार। अरे पैसा ले लियो हमसे। अरे यार, अरे इतना टर्रा काहे को रहे हो यार? अरे आजकल तो हर जगह पैसा पैसा ही चलतो है, तो हम भी पैसा पैसा करते हैं, इसमें इतना गुस्सा करने वाली का बात होए? अरे ओ लाल बार वाले, अरे तेरो का नाम होए? अरे भैंस का पाँव बाँध, मैं इंजेक्शन लगा दूं भैंस को। आहा, बड़े चालाक बन रहे ससुर के। अरे ताकि पाँव हम पकड़ें और लात पैर मार दे तो दांत मुंह मेरे टूटे। एक काम कर, पैर में रस्सी बाँध के तू पकड़, ला मोको दे इंजेक्शन, मैं लगा दूंगो। बता साला, मोसे पकड़वा रहा होए। अरे मैं तो भैंस का पाँव ना पकड़ूंगो, अगर देने हैं तो मोको जो, मैं इंजेक्शन लगा दूंगो, तू ही पकड़ ले। आहा, तू लगाई लेगो। अरे तू लगाई लेगो ससुर के नाती। 4 साल से डॉक्टरी हम सीख के आए, तब जाके मोको इंजेक्शन लगाने आयो, और तू इंजेक्शन ऐसे ही लगा लेगो। साला फूटी आँख ना जानता होए, चलो है इंजेक्शन लगाने। मैं तो ना दे रहा भैया तोको इंजेक्शन लगावे के लिए। अगर बाद में भैंसिया को कुछ होइ जावेगा तो सारे के सारे जिम्मेदारी मेरे ऊपर आएगा, या लिए मैं तो तोको ना दूंगो। अरे तू भैंस का पाँव पकड़, मैं लगा दूंगो इंजेक्शन। अरे ऐसी बात थोड़ी ना है यार कि डॉक्टरी के बारे में हम थोड़ा बहुत भी ना जानते हैं। अरे डॉक्टरी के बारे में थोड़ा बहुत जानकारी मेरे भी पास होए। अरे मैं तो अपने भैंस को जड़ी बूटी घास पीस खिया के ही ठीक कर लेता हूँ, लेकिन ये प्रधान जी तो हमारी बात मान ही ना रहे हैं। ला, ला मोको दिखा तू, कौन सा इंजेक्शन लगा रहा है तू, ला दिखा मोको। अरे मैं तो सब कुछ जानता हूँ, बता तू का लगा रहा है, बता। अरे का लगा रहा हूँ, का लगा रहा हूँ? अरे जो भैंस है याको सर्दी हो गई है, सर्दी, या के लिए मैं मोनोसेफ लगा रहा हूँ, मोनोसेफ। तू मेरे सास की यहाँ पे चूतिया बनाने आए हो? अरे मोनोसेफ तो आदमी का होता है, आदमी का। आदमी के अंदर बुखार हो जाए या फिर शरीर में कोई इन्फेक्शन हो जाए और या तो सर्दी हो जाए, और तुम आके भैंसिया को लगा रहे हो मेरे सास की, चूतिया बना रहे हो तुम, चूतिया। अरे मोनोसेफ तो बालकन का होतो है, बालकन का, और तू भैंसिया को लगा रहा है मेरे सास की। अरे भैंसिया बचेगी कि मर जावेगी? अरे मैं तो पहले ही बोल रहा था, ई डॉक्टर ना होई, ई झोला छाप डॉक्टर होई, झोला छाप डॉक्टर। अरे ई तो खाली पैसे सीधे करने आयो है, पैसे सीधे करने। अरे लेकिन हम का करें, हमारो डोकरा तो हमारा बात मानता ही ना होए। अरे तो मैं का करूं? अरे मोको तो बोलने ही ना देतो है। अरे मैं तो पहले ही बोल रहा था ये, लेकिन जो हमारो डोकरा है, अरे मुँह पे टर्रातो है, टर्रातो है, और हमारे ऊपर मारवे भी दौड़तो है। अरे का करूँ भाई, हमारो तो या घर में कोई इज्जत पानी है ना, और हमारो कौन सुनता है ई घर में? अरे कुत्तों की तरह जिंदगी बीत रही है हमारो, कुत्तों की तरह। अरे मोको पहले से ही पतो था ये डॉक्टर ना होए। अरे ई तो केवल पैसों सीधे करने आयो है, पैसे सीधे करने। अरे याको भैंस के बारे में कोई जानकारी ना होए। अरे ओ मेरा सास की, अरे पहले मेरी बात सुन, पहले मेरी बात सुन। अरे मैं मानता हूँ कि मोनोसेफ बालकन का होतो है, बालकन का। अरे लेकिन भैंस के लिए भी एक मोनोसेफ बना है। अरे भैंस वाला जो मोनोसेफ है, वा का डोज बहुत ज्यादा होते हैं। अरे मोनोसेफ जो होतो है, अरे वो बालकन का है, मैं भी मार रहा हूँ। अरे लेकिन भैंसिया के लिए भी मोनोसेफ बनो है, हाँ, और भैंसिया को भी सर्दी हुई है, या के लिए हम तो मोनोसेफ लगा रहे हैं। अरे यार, ऐसे वैसे हम डॉक्टर थोड़ी ना हैं। अरे 4 साल, 4 साल डॉक्टरी किए हैं हम। अरे जाके किसी और डॉक्टर से पूछ लियो। अरे मोनोसेफ सर्दी में काम आतो है और भैंस के लिए भी मोनोसेफ इंजेक्शन बनो है। अरे यार मेरे सास की, अरे मोको या से कोई मतलब ना है भैया। अरे चाहे तू इंजेक्शन लगा और चाहे तू पानी लगा, मोको तो केवल एक चीज से मतलब है, मेरी भैंसिया ठीक होनी चाहिए बस। और मेरो छोरा बिल्कुल सही बोल रहा है भैया। अरे मैं तोको पहले पैसा ना दूंगो, जब हमारी भैंसिया ठीक हो जावेगी तब तोको पैसा दूंगो। और तो मोको लगतो है कि सच में तू कुछ ना जानतो है। ये मेरे सास की पता नहीं कहाँ से तोको पकड़ के लेके चला आयो। अरे यार मेरे, मैं तो एक आखर में तुम्हारे घर तुम्हारी भैंसिया को ठीक करवे के लिए चलो आया, और और तू तो मेरी बेइज्जती कर रहा है मेरे सास की। अरे यार, अरे मैं बीरपाल, मैं बीरपाल एमबीबीएस डॉक्टर हूँ भैंस का। जब ऐसी बात है भैया, तो मैं जा रहा हूँ अपने घर, भैंस को इंजेक्शन ना लगाऊंगो और तू अपने पैसा अपने मुंह में रख लियो। पता नहीं का समझ रहे हैं मोको। अरे मैं तो आज तक इतनो अपने बाप का ना सुना, जितना तू सुना दिया मोको। पता नहीं का समझ रहे हैं मोको। अरे रहन दे, रहन दे, अरे मैं इंजेक्शन ना लगाऊंगो। हाँ, हाँ, चल, चल, निकल, निकल यहाँ से। 1 घंटे से कब से खड़े होकर यहाँ पे गाल बजा रहा होए, इंजेक्शन तो साला लगा ही ना रहा होए। यहाँ पे कब से सिकड़े पकड़े पकड़े मेरो हाथ दर्द करने लगे, गाल बजाते बजाते याका मुंह भी ना दर्द कर रहा होए। चल, चल, निकल, निकल यहाँ से। अरे चल, चल, जा, जा तू। अरे मैं किसी दूसरे डॉक्टर को बुला के लेके आऊंगो। अरे बनवारी, बनवारी डॉक्टर को बुलाऊंगो मैं। अरे वो तो दवा बहुत नंबर 1 देतो है। एक तो साला कह रहा हो कि 750 रुपए का इंजेक्शन लगाऊंगो, इतनो महंगा इंजेक्शन लगावेगा और गारंटी भी ना ले रहा हो। चल, चल, निकल, निकल, मैं दूसरे डॉक्टर को बुलाए लाऊंगो। अरे जाऊं, जाऊं, नहीं तू बता, जाऊं? एक बात मेरो ध्यान से सुन लियो, ई भैंसिया का हालत बहुत गंभीर है। अरे थोड़ी देर में अगर कुछ हो जावेगी, तब मोको मत कहियो कि बीरपाल एमबीबीएस डॉक्टर आयो हमारे घर पे और दवा भी ना दियो। बोल, जाऊं मैं यहाँ से? अरे देख ताक के सोच समझ के बता दियो मोको, हालत बहुत ज्यादा गंभीर है याका। अरे 10 ही 5 मिनट में कुछ हो जावेगी भैंस को। बोल, जाऊं मैं यहाँ से? अरे हाँ, हाँ, जा तू जा। अरे मैं तो जा रहा हूँ, बनवारी डॉक्टर को बुला के लेके आऊंगो। जा तू यहाँ से। अरे देख ले, देख ले। अरे, अरे मैं पूछ देख के बता रहा हूँ भैंस का। अरे भैंस की हालत बहुत गंभीर है, बहुत गंभीर है। अरे कुछ हो जावेगी याको। हाँ, बता दे रहा हूँ तोको। जाऊं, जाऊं फिर? सोच समझ के बता तू। आखिरी बार, आखिरी बार तोसे पूछ रहा हूँ, जाऊं मैं? सोच, सोच समझ के बता तू, सोच समझ के बता, जाऊं मैं? अरे जा यार, कब से यही बातें तू कर रहा होए? अरे मैं तो जा रहा हूँ, बनवारी डॉक्टर को बुला के लेके आऊंगो। एक ही गोली में, एक ही गोली में चकाचक कर देगो भैंस को। अरे जा तू। अरे ओ लल्लू, अरे सोच समझ के बता मोको। अरे पता चला तू गया बनवारी डॉक्टर को बुलावे के लिए और पीछे से भैंस को कुछ हो गया, याका जिम्मेदार मैं ना रहूंगो। बता, सोच समझ के बता मोको। भैंस की हालत बहुत गंभीर है भैया, एक बार मैं चला गया, दोबारा ना आऊंगो। अरे मैं बहुत क्रेक हूँ, बहुत क्रेक हूँ, एक बार चला जाऊंगो, दोबारा ना आऊंगो। या लिए बोल रहा हूँ भैया, सोच समझ के, सोच समझ के बता मोको तू। अरे जा यार तू यहाँ से। अरे लात घूंसे खाने के बाद ही जावेगा का तू? अरे जा यहाँ से। चल, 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 ऐसी बात है तो भैया मैं जा रहा हूँ, जा रहा हूँ मैं। चल, गया, गया, गया मैं। बोल, एक बार, आखिरी बार, आखिरी बार बताइ दो मोको। मैं जा रहा हूँ, मैं जा रहा हूँ भैया। अरे जा यार, जा यार मालिक, तू यहाँ से जा, हट। मोको भैंस दूसरे जगह बांधवे दे। कब से पकड़े पकड़े मेरो हाथ इतनो जोरों का दर्द करने लगा और तू एक इंजेक्शन ना लगा पाया। हट, हट तू यहाँ से। अरे मैं तो अभी जा रहा हूँ बनवारी डॉक्टर को बुलावे के लिए। हट, हट तू यहाँ से। आह, लग गई, लग गई। अरे ओ भैया लल्लू, अरे भैंस को इंजेक्शन लग गई, लग गई। लाओ हमारे 700 रुपए। अरे तू तो मेरे सास की जबरदस्ती लगा दिया रे इंजेक्शन। अरे जब मैंने तोते मना कर रहा था कि इंजेक्शन तू मत लगा, अरे मैं तेरे जैसे डॉक्टर से ना लगवाऊंगो। अरे काहे तू जबरदस्ती लगा दिया इंजेक्शन? अरे मैं तो तोको ना दे रहा, अरे मैं तो तोको फूटी कौड़ी ना दूंगो। बता, बता मेरे सास की एक इंजेक्शन का तोको मैं 700 रुपया दूंगो? अरे, अरे 1 रुपया ना दूंगो तोको, फूटी कौड़ी ना दूंगो तोको। अब चुप मार से शांति से चला जा तू मेरे प्लॉट से, चला जा यहाँ से। अरे काहे, काहे ना देगा रे? अरे जब तू मोको मेरे हॉस्पिटल से लिवा के आयो है यहाँ पे, मेरो इतनो, इतनो टाइम वेस्ट गया है। अरे पैसा काहे को ना देगा तू? अरे तब तू मोको काहे को लिवा के आया यहाँ पे? अरे तोको पतो है, इतने देर में, जितने टाइम मैं यहाँ पे रुका था, उतने देर में मैं 10 भैंस को इंजेक्शन लगा के 3-4 हजार रुपया कमा लेतो। अरे काहे ना देगा तू? अरे जो इंजेक्शन मैं लगाया हूँ ना, अरे तुम देख लियो, अरे तुम्हारी भैंसिया 2 घंटे में ठीक हो जावेगी। अरे पैसा तो तोको देने ही पड़ेंगे, अब चाहे तू राजी दे और चाहे तू गैर राजी से दे, लेकिन पैसा तो तोको देने ही पड़ेंगे। अब तू मेरे सास के यहाँ पे जा रहा होए कि पिट कर ही जावेगा? अरे जब मैंने तोसे मना किया कि इंजेक्शन तू मत लगा, अरे मैं जाके बनवारी डॉक्टर को बुला के लेके आऊंगो तब इंजेक्शन लगवाऊंगो। अरे तूने इंजेक्शन काहे को जबरी लगा दियो, हैं? कब से बोल रहा होए कि जा रहा हूँ, जा रहा हूँ, जा रहा हूँ, खप करके इंजेक्शन लगा दियो, हैं? अरे काहे को लगाया इंजेक्शन तू? अरे जब मैंने तोसे मना किया कि तू इंजेक्शन मत लगा, अरे तब तू काहे को लगा दिया जबरी इंजेक्शन? अब तू जा रहा है मेरे सास के यहाँ से या फिर पिट कर ही जावेगा? अरे ओ लल्लू, अरे 700 रुपये चाहिए मोको। अरे क्योंकि मैंने सारे के सारे दवा भैंस के अंदर डाल दिए हैं। एक काम कर, अरे यार आपसी की बात है, तू 700 रुपये रहने दे, मोको 500 रुपये दे दियो बस। अरे क्योंकि मैंने इतना टाइम अपनो बेकार किया है, मोको 500 रुपये दे दियो, मैं चलूँ यहाँ से। पैसे तो भैया तोको देने ही पड़ेंगे। बिना पैसे लिए मैं तो ना जाऊंगो, मैं तो यहीं पे खड़ा रहूंगो। अरे ओ चाचा, अरे बेईमानी काहे को कर रहे हो यार तुम? अरे मेहनत का पैसा है, मेहनत का। अरे हम दवा लाते हैं, पैसे का लाते हैं। अब बताओ यार, हम दवा अंदर डाल दिए, कह रहे हैं कि पैसा ही ना देंगे। अरे ये कौन सा बात है? अरे पैसा दिलवाओ यार, ऐसे बेईमानी थोड़ी ना किया जाता है। अरे पैसा दिलवाओ, पैसा। अरे ओ भैया लल्लू, अरे मैं यह सब बारे में कुछ ना जानता हूँ। अरे जब बालक तोसे मना किए कि तू इंजेक्शन रहने दे लगावे के लिए, मैं बनवारी डॉक्टर से लगवाऊंगो, तूने घप करके इंजेक्शन लगा दिए। अरे भैया, हमारे पास तो फूटी कौड़ी ना है, तू अपना बालकन से बात कर लियो। हाँ। अब तुम मोको लास्ट बार बता दियो, अरे पैसा इज्जत से देगो कि ना देगो तुम? अब सुन ले तू, एक बार लास्ट बार बोल रहा हूँ तोसे, अरे मैं पैसा ना दूंगो, ना दूंगो, ना दूंगो, ना दूंगो। अरे जब मैंने तोसे मना किया कि तू इंजेक्शन मत लगा, अरे मैं तो बनवारी डॉक्टर से लगवाऊंगो, बनवारी डॉक्टर से लगवाऊंगो, अरे तब जबरी काहे को लगा दिया? अब देख जादो हमारो दिमाग मूड खराब मत कर, वरना पकड़ के तोको यहीं पे मारूंगो। हाँ। अब देख बेटा, तू मोको हल्के में ले रहा होय। अरे मेरो नाम बीरपाल एमबीबीएस डॉक्टर होय भैंस वाला। अरे मेरो पहुँच बहुत ऊंचे ऊंचे हैं, बहुत ऊंचे ऊंचे हैं। अब देख, मैं तोसे 700 रुपए की जगह 7000 रुपए वसूलूंगो, 7000 रुपए। अब देख, मैं तेरे ऊपर एफआईआर ठोकूंगो, एफआईआर। अरे चल चल, अरे मैं भी देखता हूँ, अरे तेरे जैसे कितने आए और कितने चले गए। अरे मेरो नाम भी गधड़िया दी गैंगस्टर है। अरे तू 7000 रुपए की बात कर रहा है, तू हम लोग से 7 रुपया भी ले लियो, तब मोसे आके मिल लेना तू। चल चल, निकल यहाँ से। आज मैं भी देखूंगो तेरी कितनी पहुँच है। अरे जा जा, गधड़िया के नाम से एफआईआर लिखा दे, जा यहाँ से। चलो मेरे साथ की, अब तुम लोग को दिखाऊंगो बीरपाल डॉक्टर एमबीबीएस का चीज होय। अरे जा मेरे सास की, अरे चाहे एफआईआर कर लियो, अरे चाहे मुकदमा कर लियो, अरे हम भी देखेंगे कैसे पैसा ले जाओगे मोसे। अरे जा तू।